ओकर सारे कोनो काम ना है का? खाना नहीं बना सकत? दिन भर घूमते रहत हिन, एन मोबाइल देखा, ओन घूमे। अच्छा, जानत क्या घूमत रहत ही ना, काम नहीं करते नो। अरे तू काम करेगा, हमार मेहरारू चले, बहरेव करे, न्यू करे। कितना करत हिन घर में, कुछ और करती ना। हम तोसी बात ना करे, तो अपने उनके बुलाओ, आदमी का। आवत हुई, कहूँ गा है। चली देखी बहरे, एको जनी नजर नहीं आवत है। एक जनी लड़का लग चली गई है घूमे, एक जनी गई यहाँ खेते में काटे सरसों। अइहे भाई का कहिए, ये घर में बैठ के मोबाइल देखत रहत ही, जब देखा तब खाना साना नहीं बनाओ। ये सब जनी घूमे जाए, हम इनका सबका बैठ के बैठा बैठा खियाई पिलाई, और तो कोनो काम है नहीं हमका। एको जनी नजरो नहीं आवत है, देखाई जाई। अब भाई अउते मन कहीं हमका खाना दे दे, इतना ढेर ढेर खाए बैठा थिन, और तो कोनो काम है नहीं इनका सब जनी के। अउते मन कहीं ला छोटकी खाना ला, ऐसे लागत है सुबेरा संझा हम ही बनाए खियाई इनका सब जनी। बैठे बैठे भैंस हो जात यहाँ दुनो जनी, और कोनो काम नहीं है इनका सब जनी का। अरे वो बड़का जोन गई यहाँ खेते में काटे, वो बैठ जी खाए ना तो कहीं इतना भात ले आओ, 10-10 ठी रोटी ले आओ, खा जी, न लड़कियाँ देखिए ना पुनः देखिए, पेले पारी रही हैं और कुछ नहीं है उनका। अब आई आवत कहीं, "ला छोटकी," तुरंत ला टाठी लग भागत चली जइहें घरे में कि ले आओ खाई ले जल्दी से। आवे आज तो, आज इनका हम खूब ढेर ढेर खाओबे। आवे दे, हम चलते ही घरे में। छोटकी खाना बनायन होए, चलते ही आराम से खाबे पीबे। खेते में कहाँ उतना कमवई रहत करे के, काटा पीटा बस घरे आत दुनिया भरे काम रहत, कतो माजा धोवा। चलते ही छोटकी बनाए होबे करे खाना वाना, गरम गरम खाए के मिल जाए, आराम से खाए के तनिया के सोबे। अब का करेन के है? कह रहा छोटकी कहाँ गए? आ गई यहाँ ये बैठ के लीले भरे। का बा दीदी, काहे ऐसन बोल जात हो तू? जा एक लोटा पानी वानी लेके आबू, पहले हाथ गोड़ धोई खाना वाना निकलबू ना का? हम जानत ही बहुत कमाई के, हम काहे खाना निकाली? का खेतवा में करे के नाहीं पड़ते का? कमा के थका यही। कमाई के है तो कमाबू ना घरे तो फिर करा करा, हम ना अकेले करी थी घरा का। तो का खेतवा में आराम मिला था का? तो घरों में तो हम करी थी। जा, अच्छा, खाना लेके आवा जल्दी से, पानी वानी। आ, गोड़ हाथ ना धोबू, पहले खनवे पे गिरबू का तू? जा, पहले लियाबू, तबे तो गोड़वा धोबे, पनिया लेके आबू त। बैठे बैठे आदत पड़ गया है खाए का, हम खाना ना बनाए ना ही। जा अपन बनाई ला, खाए ले। आ, का करत रहू घर में बैठ के? कहाँ हम बैठी रहे हैं? तो का करत रहू? इतना ढेर के बनाए के दा, खाए खाए चला गए, तो फिर चली हम बनवत रही हुई में। आ, का खेतवा में बैठी रहे का? करबू ना, हम घर में करते, बहरवा करती है तू। तो बहरवा करे जा, बनाओ नहीं। हम बनाओ ना, ना, जा बनाई ला अपन खा, हम ना बनाओ। आंधा मोबाइल चलावत बैठी रही होबू घरे में। मोबाइल चलाओ, देखत रहू का तू? तो और का करत रहू? खनवा वनवा के बनवत है, तू बनवत हू का आई के? तो काहे नहीं बनाऊ खाना? आज ना बने, हमके आई है तो अपन बनाई खाई है। आ छोट और छोट की तरह रहवा करा, ठीक है? बनाए बनाए इतना 10-10 ठी, पाँच-पाँच ठी रोटी खात ही ना, कहिए बनवत वहीं पड़ी रहो, एक दिन बनवत समझ में आए। जबान बहुत लड़ावे लागू तू आजकल। कहाँ हम जबान, अच्छा बोली ना तबे अच्छा लागत का? कहाँ बोलत हू, हाँ? बोली ना। जा खाना चुप मार के बना के आवा। चला खुद बनावा, हम ना बनाऊ। चली पड़ोसिन खिया कुछ मांग ले, जौन है टमाटर नाहीं है, चलते टमाटर मांग ले। और जौन है अपने खिया कम निक लागत है, अपने खिया पैसा लाग रहा, दूसरे खिया फ्री में मिल जात है, पेटवो भर जात है, ओकरे बाद जौन है, खर्चा नाहीं होत पैसा। चलते मांग के देखी थी। का हम घरम करी, खेतवम करी? तो हमहू के लियाई चला करा ना, वही करा करब हम। घरव करब, उहू चलब करब। घरम त कहीं नाहीं पावत, खेतवम का करे जाबू? तो हम नाहीं कह पाते, चला तू बना। का हो छोटका, हाँ। बड़ा खुश दिखाती है, का बात यह है? कौनी कहती खुश नजर आवत है तो का? अरे दोनों जनी बोलत गया तो हम कहीं जौन है खुशी बोलत गया और का बोलती है का? कहाँ कौनी कहती नजर आवत है, दिखात है हम? अरे खुश तो दिखाती है इतना। तो का इहे नजर आवत है, दोनों जनी बोलत है तो का खुश नजर आवत है? तो और का, मने खुशी में बोलत है और कैसे बोलत है? का करे आए है बताबू पहले। अरे दोनों जनी खड़ी रहू ना, तो हम कहे चली देखी, और जौन है दू ठे टमाटर मांगे आए हैं। या मुंह उठाए चली आए हैं टमाटर मांगे, रोज इनके बरे हम सब्जी खरीद के लेके आई थी। तो का तू ना आऊ, तू का? तो आवत हिन त का देती नहीं का, जौन लई आवत हिन त? तो हम लई जाई थी, देत नहीं का? हाँ, जब देखा तो मुंह उठाए चली तू आवत हूँ। तू नहीं हो, तू का बहुत बताओ चली है? ये रोज चली आवत हिन दीदी। देवा ना करा, रोज चली आवत हिन। हम अकेले रहित कहिए, "हे छोटकी, ला एका दई दे हमका, ओका दई दे।" आ जान दिया घर में केहू ना आया है ना। हम तोरे घर में त हम अकेले ही यही, दुई के दोनों जनी देवरान जेठान, कबो तोहरे चुका रहत, कबो इनके चुका रहत है। तो बाटू एक्कई में। का करे चली आवत हो हियाँ? आ? का करे आवत? तू का करे के आवत हो? आ या देख, हमार मरसिया धुलावत तो का देखाती, आ तू दान करत रहा तू बैठ के। हम कहाँ देई थी? हम नाहीं देई थी इनका। अच्छा, ई बतावा, का हमार मन से धुलावत दोनों जनी फ्री में हम देई थी का? तो लई लइ जाए त का देत ना, का लइ जाए, तुरंते वापस कर दे तोहरे। तो हम नहीं वापस करित का? जई दाएं जात हूँ, ले चली आवत। चली आवत हूँ और कुछ नहीं आवत। आज चौरा लइ गयो दुहू एक खोरा। अरे ओका नाई दीन ही और नाई दे देत का सब? तो का उ फ्री में आए रहा का? अरे नाही दीन रहे है, भुलाई गए है। भुलाए कैसे गऊ हूँ? लई जात त नाई भुला तू। अरे तो तू दलिया ना लइके आए रहू हूँ, हम चौरा लइके गई रहे तो। तो दलिया लइके आ रहे, बाद में दई देबै ना हम। तो हमहू बाद में दई देबै, आपन तो बहुत देखात है। हमार का देखाता? तू तो अबे कालौ आए रहू, आजौ आए, अब परसों को आए रहू। अच्छा चला ठीक है, हम ना देबै, तू जा अपने घरे। का तोहर दुअरवा गरुआता का हमें खड़ी भए थे? दुअर जा, जा। अरे तू ना आओ, तू का? काहे ना आई? जब काम रहत तब आउबू। अब तू देखत या हम दू जनी लड़त आई, तू फट परू आई के बीचे में। हट जा अपने घर। हमका का पता तू देवरान जेठान लड़त के मरा, मर जा, हम जाते भग। हाँ जा, चली जा। का करे आया है तै? यहाँ देखिन तई लड़त है, तुआ भाग फाट परी ना आई के। देखत तब है, तू का करे दे लागत हो? देवा ना करा। हम नाई देई। करे, हम दिन भर किट किट खेत में करी थी, आप खाना नहीं मिलता, जा खाना लेके आ। चली जा बनाई ले, हम ना बनाऊ। जा रे, हम बनाई लेब खाना, खा लेब, तहू चले खेते में काम करे, ठीक है? हाँ, हम खेते में कई लेब और घरे में बनाई लेब, तू अपन लेकिन अलग बनाए खाए ले। हाँ, हम अलग बनाए खाए लेब। का रे दुल्हन, का किचकिच करे यहाँ कब्बे से? हम खेते से काट के आए हैं, ई खाना नहीं बना, मोबाइल देखा। डेली डेली तो सबके झगड़े से हमारा एकदम मूड फटा जाता है, ठीक है? का कहे? डेली झगड़ा तो सबके मूड फटा जाता है हमारे। जा लग गया सुईता का सीधे ही। का होए? मूड फटा जाता है। मूड काहे फटा जाए? अरे पगला है का तू? मतलब डेली झगड़ा तो सबके मूड चढ़ गया, मूड पिराए लागत है। अब हम का है, झगड़ा करत ही हैं? का बात में झगड़वा होत है? खाना नहीं बनाई, दिन भर मोबाइल देखत बैठी रही नहीं। हम कुछ ना करे भैया, ए आवत हिन तो आए आराम से बैठ के खाए लेथिन, कुछ काम ना करौतिन। हम इनसे ना बोलब, इनके कहाँ गएन पति, छोटकऊ कहाँ गएन? ओए होइया का घूमत होइया। ओकर सारे कोनो काम ना है का? खाना नहीं बना सकत? दिन भर घूमते रहत हिन, एन मोबाइल देखा, उन घूमे। अच्छा, जानत क्या घूमत रहत ही ना, काम नहीं करते नो। अरे तू काम करे का, हमार मेहरारू चले, बहरे करे, न्यू करे। कितना करत हिन घरे में, कुछ करती ना। हम तो ऐसी बात ना करत, तो अपने उनको बुलाओ, आदमी का। आवत हुई कहूँगा है। चली, आज कमाई तो होई गई है तगड़ी, आज चलब बढ़िया पनीर उनीर बनवाउब। चली पहले देखी का हाल है घरे का। हम ऐसी बात ना करब, इनके जने से बात करब, ठीक है, छोटके से। हाँ, वही घूमे गए होइया, आवत होइया। उहे सारा ताश खेले, जुआ करे, उहे सब करे। का बात किया जौन हियाँ भाई करा है, भिड़िया लगा है। का रे, का करे हियाँ, का करती है? अरे हमसे झगड़ा करता है दोनों परानी। का हो, ये रह गया, अब कुछ ना तोरे पास बचा है, झगड़ा करबे? झगड़ा न करे, ई बता बे, डेली का किच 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 करे यहाँ? का हो, तू बड़काऊ है कि हमारे मेहरारू लगा का करता है? कब हमें एक ही यही देखत ना यहाँ? अरे, एक ही है, ठीक है। और का हुआ भौजी, का हुआ, कब से हल्ला मचा है, सुनत है गाँव वाले, बतावा। बड़का हुआ से पूछबे, हमसे ना पूछबे। अरे, तो का ऊपरा चढ़ी आवत या, बतावत ये हा? का ऊपरा चढ़ा? तो है मेहरारू ई घर में मोबाइल देखत बैठी रहत, खाना नहीं बने सकत। ई का हुआ यार भैया, बतावा, ई का हुआ है, बोलत कैसे हैं? तो हाँ मेहरारू, चला हमार मेहरारू बहरो काम करे, तो हाँ मेहरारू घरो काम न कर पावे, बहरो न कर पावे, हमार मेहरारू सब कुछ करे। का बात करता? अरे, घर क कमौत करत ही, इतने दिन खाना पीना तो बनवत नहीं है बराबर। खाना पीना पूछा बनाए हैं, अब बहरे कहीं कहत यहाँ भूख लग गई, खाना मांगिए तो कहत यहाँ बनाए ना आए ही। का भैया, ई रोज रोज का ई ऐसे नाटक कई दिन चले? तू बताओ, कई दिन चले? तू घूमत है, खानो ना बना पावत यहाँ है। ए, खनवा ना बना बाटे। का भैया से पूछा था, पहले अपने मेहरे से पूछा। ए भौजी, तैं देर तू खड़ी रहा, तू पूछत तो वही ना। हाँ, पूछा उनसे भैया जी, तू तो जैसे पूरा लड़ाई गिरा दम आए हुआ। का बतिया है बतौबू? तीनों टाइम हम खाना बनाई थे, आया सब खाए लइया, ओकरे बाद आज नहीं बनाए तो मार नाचत ही हैं। तो बनवा दिन तो यार, कहत तो बाटी। देख बे, ई डेली डेली नाटक ना चले, तो ओकर रहाई का एक ना रहा के साथ ही बताओ। तू बताए तो तोकर रहाई का एक ना, हमेशा तो देखी तू रोज उल्टा सीधा बोलत रहत है, हम बोलित ना है, वो फायदा उठावत है। ते छोटा छोड़ के चवन्नी खाती तरस जाबे, जोन हुआ जा शराबी राबी के साथे घूमत रहत है। अरे शराबी के साथे घूमित, लेकिन हम कमाइत पैसा, हाँ, तोहरी। हम जानते कितना कमात है, हमरे दम पे उछलत है। गाँव तो आज सब माना ना, सारे दूधी रापट मार के भेज दे दो। हाँ, हम कुछ ना जाने, हमारा हिस्सा बाटा, हम तोहरे साथे ना रहबे, हम नहीं रहा चाहता ही बे। रोज तो उसी और तोरे मेहरारू से उबियाई गया है। इनका भौजी के हम बहुत दाँ समझाए, बहुत दाँ देखी, तुमका जब देखा तब बोलत रहती, नहीं कोनो बात थोड़को अटे। तो चला ना खेते में करे, हमहू खेते में करब, एनहू घरे करे, हमहू घरे करे। हाँ, करब हम, लेकिन घरे हमारे इतना सारा काम रहते, एक अइहे बैठ के खाई लेत हिन। अब दिन में देखी, सही बात है, कई के ना खात हूँ, लड़कियन के एकदम बढ़िया दबा के दे देबू, हमरो लड़के के कबो पूछत हूँ। आई थी गदेला से पूछे, गदेला कहीं रुक, रुक, खाना पहले तो नहीं पाए ही। अब तू हमरे मेहरारू कई दिन खियाया, कई कई दिन खात हिन, हम खियावत ही हमरे मेहरारू, हम चाहे जौन कही, तै के होत बे बोले वाले? हम कुछ ना जाने, तू जब खवावत रहा, खवावत रहा, ओसे ना मतलब है। का करबे? अच्छा, ई बतावा, जौन 50,000 के भैंसिया बेचे रहे, इतना दिन खाया है ओका, ओकर पैसवा के हिसाब किताब जोड़ा है? वाह, वाह, इतना दिन हम सबको खियाए, ओके हम सबको हिसाब किताब ना जोड़े। वो सब हम ना जाने, हमारे सीधी बात क्या है, हमारा हिस्सा बांटा बस। और जौन हमारे एक भैंस बची है ना, ससुरारी से लेके आ रहे, ओका तोका एको हिस्सा न देबो हम। ऐसे कैसे न देबो? इतना दिन खियाए, ठीक है। हाँ, यहाँ तई बड़वार अटन, तई इनका लिहाज करी, तुम्हारे बंटवारा होए, सब चीज बंटवारा होए। तू आगे कइ ले ले, खियाए पियाए तू, हम पीछे कइ लेते हैं, हम दुहब। ए, एक दाएं और तई फीस कहा, का कहू दाएं फीस कहा? आ, यहाँ बता, बता। यह तो कहा तही। तै मोर सुना, तो एक तरह अपने आप को तो बहुत होशियार लगावत है का? पीछे के हम लइ ले, बढ़िया दुहा खा तू, पीछे हम आगे चारा खवावे के दाएं हम रही। सीधी बात ये, भैंस काट जावा आधी आधी, बस सीधी बात ये है। अरे, अब देखा भैया, हद से ज्यादा होता है यहाँ। अबे तो चूतिया है का, ई बताओ। का हुआ बे? उ बताओ, भैंसिया काट दो बे, तो हमें का मिले? उ तो मर गया है। हम कुछ ना जाने, तो हमार ससुरारी के माल है, हम कुछ भी करी, काट डाई, कुछ भी करी, तोसे ना मतलब है। चल तो है, यही में इच्छा, पूरा सब चीज बंटवारा है, खेतों में बंटवारा है, जो जोतबे बोबे तू, हम ओमे काटब। हाँ, सीधे बात या, तू हिस्सा बांटा आधा आधा, का बोब हम परती रखब, ओसे तोसे ना मतलब है। रोज रोज के तोहार सबका देखे ही नाटक, एकदम दिमाग खराब हो चुका। ठीक है, हिस्सा बांटा। चला ठीक है, चला। कह दे निकालें जितना रखा होए। एक काम कर, तू अंदर चला, जितना है तुरंत बांटा। तुरंत बर्तन उर्तन सब बटे इधर। सुना, जौन उन्हन बीचे हम एक ही कुर्सी ले आ रहे हैं, एक ही कहते, चाट जौन कुर्सी ले आ रहे, वो तोहरे पैसे के ना आ रही, ओका पूरा हम आपन लेब। चला ठीक है, हाँ। ले ले, लेकिन भगोला एको न छुए दे फिन। आ सुन ले भौजी, आज के बाद तोहार नाटक खतम हो जाए। आ जौन एक ही रावत जात हूँ ना, इहू को आऊ जिन। आपन हाँ, तो तू काहे नहीं जाबे, हाँ? आपन अलग से मोहार खोल लूँ, हमसे ना मतलब है। तू फोरा ही, हम फोरे रहे मोहार। ई सब हम बनवाए रहे, ऐसे हमसे मतलब है, इनसे कौनो मतलब नहीं। हम मोहार फोराए रहे, अब जाओ ना तू अब फोर ले मोहार, ओ कैती वाला। ये तो यार एक नहीं जबरदस्त। करब हम, एक नहीं करब। एक ही काहे नहीं करब? एक नहीं करब हम। अपने भतारा कह दे कि फोर ले दूसर। इहे फोरे रहन है। तू तो सब जने रहा तू घरे एको जने, सब जने बहरे रहा तू। पहले बटाई, पहले बटाई। अरे का करे ठेलत क्या?